बताओ सारे, 100 रुपया दिया, कहथे 50 दियो, 50 के सामान दिहिस, कहथे हम्मे 50 रुपया दियो, जेब में रख ली 100 रुपया, गल्लक खोल के हम्मे देखावत। लेकिन इनके सरऊ क बाप तो आन्हर है, कहियो ये सामान आने जइहें, तब इनके बप्पा सारा एक-एक रुपये क हम हिसाब ले लेब, तब छोड़ब, आज तो जाइत। अब दूर रे, दूर रे, दूर, दूर, दूर। कवन हुआ रे? हाँ, कवन हुआ दुकनिया में हला जात है हमरे? दूर रे, दूर, दूर, दूर। चली देखी, टाइम तो होइ गए एका बाजार जाए के। लेकिन बपवा एकर बैठा होइ तब तो, बैठा तो है। आज इनके एक-एक रुपये के हिसाब लेब हम। हाँ। चाचा राम राम। हाँ, राम राम, राम राम बच्चा, राम राम। के हो बच्चा? तो बुढ़वा नाम पूछत है भाई, अगर आपन नाम बताइ देब तो फंस जाबे, दूसर नाम बतावे पड़ी। फेंकू है, फेंकू प्रसाद चाचा। अच्छा बच्चा, अच्छा। क्या रहा? क्या देवलिया हुआ ई तो? अरे यहाँ चाचा। हाँ। हाँ। अरे भाई। हाँ, बताओ, बताओ। का है बच्चा? ऐसा है, तोहार लड़कवा कहाँ ग बा? हाँ? लड़कवा तो बच्चा गा है बजारे, सौदा खतम होइ गया रहा दुकानी में, तो वह सौदा लावे गा है। पतोहिया? पतोहिया नैहरे गई ही, जानत ही दशहरा चलत है, मेला वेला देखे के नाते चली गई। बात तो सही, तुम नतियो सब गए होइहें नैहरे? हाँ, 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 सब गए, सब गए, नानी खिया अपने गए। हाँ, हम्मे सामान चाहत रहा। अच्छा, सामान चाही? हाँ। तो ऐसा है बच्चा, अब सामान तो लौंडा आई तब दे पाई। अरे भाई, हमरे घरे रिश्तेदार आए हैं, हमरे बियाह खत्ती तो उन्हें चाय पानी तो करावे के पड़ा। अब वो अचानक पहुँच गए तो हम कहा चली ले आई यहीं से सामान। हाँ, हाँ, बात तो सही है। सामान ऐसा है बच्चा ना, तो केकर लड़का हुआ तो? अब जब एका बाप के नाम बताएं तो तुरंत जान जाई बुढ़वा कि फलाने के लड़का है, झूठ बोलत है। एक मिनट। अरे चाचा, भुलई के लड़का है, भुलई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। तो ऐसा है बच्चा, तो घर के लड़का हो, अपने हाथे जवन जवन सामान चाही निकाल लियो और पैसा हमें दे दियो बाबू। हैं? अच्छा, ठीक है। हाँ, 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 ले तब यहीं बैठा रहबू तू कि दुकान में चलबो? अरे अब का हम दुकान में जाई, जाओ अपने हिसाब से जवन जवन सामान चाही ले लियो। मेहमान आया है तो बिस्कुट नमकीन चाही और का लियो? हाँ, हाँ, और का चाही? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है बच्चा, ले लियो, ले लियो, हाँ, ले लियो। आज इन्हें सरऊ क हम कंगाल कइ देब। ई रहा गुल्ला, भारी, ई डबल ले, एक-एक रुपये के हिसाब लिया जाए। मिठाई बढ़िया है, रख लो, टॉफी भी रख लियो। अरे बच्चा, का भवा, बड़ा देर लगाए दिहौ। अरे चाचा, तोहार लड़का सारा सामान लुकवाए रख्या है भाई, हमार दुकान थोड़ी ना है कि तुरंत मिल जाई सामान। हाँ, तो हेरे के पड़त है ना। अच्छा, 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 ठीक है, हेर लो, हेर लो, अपने काम के सामान ले लो। हाँ, नल्ली भी रख ली भाई, ठंडा भी है, वह रख ली दो ठो। रुकी जा। ये एक पानी की बोतल। अरे, होई गए बच्चा? होई गए चाचा, होई गए। अच्छा, अच्छा, लाओ, लाओ, रुपया दे दो बच्चा। कुल कई रुपया के सामान लिहो? कुल लिहा 30 रुपये के सामान। अच्छा, अच्छा, ठीक है, तो 30 रुपया दे दो। अब जाओ आराम से, और का? रुको, निकाली थे पैसा, रुको। हाँ, हाँ। यन्हे सरऊ के यन्हे गल्लक पैसा देबे, 30 रुपया कहीं नहीं। चले। या ले चाचा, 30 रुपया। हैं? तू टोह लियो भाई, पूरा 30 रुपया है। रुक जा, रुक जा, तनिक टोहावे दो। हाँ। जाई? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, जा बच्चा, तू बड़ा नीक आदमी है। हाँ, राम राम चाचा। हाँ, हाँ, राम राम, खुश रहो। बियाह तोहार जल्दी होइ जाए, पतोहिया आवे, हाथ गोड़ दबावे, खाना खियावे। हाँ, लड़का हमार पता नहीं कहाँ रहि गवा, अबहीं तक नाहीं आवा। तो देखी तो आज बप्पा हमार काव काव बेची नहीं, दुकान कही थे उन्हें बंद कर दिया करो, तो वो दुकानों नहीं बंद करत हैं। बप्पा! आइ गए, आइ गए मनो बजरिया से। हाँ, का बच्चा, आवा, आवा। अरे बप्पा, काव काव बेचे हो? का बेचन? ये 30 रुपए के सामान बेचे हन, हेलो। 30 रुपए के सामान? कहे रहेन दुकान उकान बंद कर दिया करो। ठीक है, जाइत है हम अंदरवा और का। हाँ, हाँ, जाओ देखो। हाँ, सत्यार बैठे रहिते तो हम कहा कुछ बिकाई जाई। अच्छा, ठीक, ठीक, हाँ, ठीक, हाँ, ठीक है। हाँ। सामान तो बहुत ज्यादा ही गायब है। चलिए बप्पा से पूछी तो। बप्पा, 30 रुपये के अलावा और केउ आए रहा? हाँ? और तो कोई नहीं आवा रहा, कुकुर आए रहे, कुकुर तो उन्हें से दुरियाइ दिया हम दूर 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 कइ के। अरे बप्पा, बहुत सामान गायब है। सामान गायब है? हाँ। अरे तो सामान उहे एक ठो लौंडा आवा रहा, भले कान का नाम बतावत रहा, झगरू कि मंगरू, ऐसे कौनो नाम बतावत रहा। हम कहा, कहिस दोस्त होई तोहार, तो हम कहा कि अपने हाथे लइ लो जब दोस्त हो तब। दोस्त तो काट के लागत है। हैं? अरे दादा, अब गलती होइ गई और का? कहे रहनिस बंद कइ दिया करो बप्पा, तो तू बैठे रहत हो। ऐसा है, सुनो सुनो, ऐसा है, मैं सारा वो परकत है, परकइ देउ, परकइ देउ, नहीं पकड़े के पड़ी। ठीक, हाँ, ठीक, ठीक है, ऐसा जा, जा बच्चा, दुकान करो आपन, और हम यहीं बैठा हन, कुकुर ना आवे देबे। ठीक, ठीक। ठीक है, हाँ, जाओ, सामान लगा लो। ए, दूर रे, दूर, दूर, दूर रे, दूर, दूर। चलित है आज फिरू, हमार सरऊ 50 रुपये नुकसान करिन है, यानी कि हम 500 के करेन और 500 के और करबे। यह झोरा भर के आज फिर सामान लाइब। लेकिन अपना तो ना है, बुढ़वे है ना। हाँ, हाँ, बुढ़वे है। चलित है, देखित है, आज दूसर नाम बतइबे। ए, दूर रे, दूर, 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 के हुए? दूर, दूर रे, दूर, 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 के हुए बच्चा? दूर रे, दूर, दूर, दूर रे, दूर, दूर। अरे चाचा, डंडा नीचे करो, हम वही भाई भिखारी प्रसाद। हैं, भिखारी? हाँ। ए बच्चा, केकर लड़का हुआ गाँव में यहाँ? चाचा, अब केकर लड़का हम बताइ दी, बाप हमार निपट गवा। अरे बच्चा, फिर भी कौनो नाम तो होबे करी। अब का नाम आखिर जान के का करबो? हमार नाम जानो, भिखारी प्रसाद। ओहो, तो आखिर हम आन्हर मनई हन, हमरे बिलगाई नाई देत है, नाव नाई जानब तो हमार दुकान लूट लइ जाओ तो का करी? तो हम आपन नाम बताई थे ना, नाम मा ओजन देखो, भिखारी प्रसाद, नाम के ओजनाई देखो, हम तो चोर लागी थे, डाकू लागी थे? ओहो, अरे, अब हमका दिखाई देता ही ना है, तो हम कैसे जान पाइब कि चोर हो कि डाकू हो? ऐसा है ना चाचा, हाँ। जितना तू अपने दुकनिया में सामान भरे हो ना, हाँ, हाँ, उतना हमार भैंस गोरू खाती भाई, हम तोहार दुकान थोड़ी ना चुरावे आए हैं। अच्छा, अच्छा, छोड़ो, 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 का ली हो, का ली हो, सामान बतावा। सामान चाहत रहा, कुरकुरे उरकुरे चाहत रहा, जैसे हमार कुत्ता उत्ता खइहैं ना, पार्ले बिस्कुट कुरकुरे। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, अच्छा है बच्चा, तब जाओ, बिस्कुट ले लो, कुरकुरे ले लो, पैसा हम्मे लाके दे दो, ठीक है? अपने हाथे ले ली? हाँ, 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 अपने हाथे ले लो। अब आन्हर मनई, हमका देखाता ही नहीं कौन सामान कहाँ धरा है, तो का बताई? देखो चाचा, चोरी ओरी ना लगा, फिर लई तो ली थे अपने हाथे। अरे नहीं बच्चा, हम तू का चोरी लगा के आखिर का करबा? इधर हन भाई, हम इधर हन, उधर ना, इधर। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तो ऐसा है, जाओ, जाओ, ले लो, जाओ, जाओ। ठीक है, जाओ, ठीक, जाओ, हाँ, ठीक। जाओ। चली भाई, वही दिन तो लई गए रहन मिठाई उठाई, भाई कुरकुरे लई गेन, गुल्ला लई गेन, आज गुल्ला ना लई जाओ, खाए भरे बाल्टी में देखी का है, कुछ दमदारे चीज होई। रिफाइन है, एन्हे लई जाबे, झोरम तो कुछ भरे के परा, बाल्टी झोरम ना भरबे, अलग से झोरम सामान भरबे। सारा डब्बा भर ली, लड़के हमार बहुत टाफी टाफी खात हैं, नल्ली भी ले ली, नल्ली कहत हैं हम बहुत लासा रहित। चलो भाई, चलित है आए। पैसवा नहीं लिया यार, पैसा ले ली, नहीं तो अब्बे बुढ़वा मांगी पैसवा। 40 रुपया। अरे बच्चा, का भाई, बहुत देर लगाई देहो भिखारी। अरे चाचा, देर ना लगाई देन, जौन है दुकान हमार तो हुए ना। हाँ। लड़का तोहार सामान अलगे बगले रखे रहत है। अच्छा, तो यही से ना मिल पाओ। अच्छा, का का लिहो बच्चा? लिहान, दू ठो कुरकुरे लिहान 5-5 वाला। हाँ, हाँ। और दू ठो पार्ले लिहान। अच्छा, अच्छा। 20 रुपये एकर होइ गए। हाँ, हाँ। और वो ले लिहान, का कहत? हाँ। गुटखा, लेबर हमारे गाँव घरे काम करत है ना। अच्छा, तो अच्छा, मैं कहेन गुटखा ले आओ भाई। हाँ, तो चार ठो कमला पसंद ले लिहान। अच्छा, अच्छा। 40 रुपये यहाँ लियो। अच्छा, अच्छा। भाई, तू ऐठा लियो, कौनो दिक्कत ना रहे। हाँ। बेईमान ना बनायो, हमें कहे के मतलब है। ठीक है, ठीक है, 40 रुपया है। हाँ। अच्छा बच्चा, एक बात बताओ। पूछो। जैसे ऐसे कौनो फाजिल सामान तो नाई लिहा हो? हो चाचा, जब कहेन जितना तोहरे दुकान में सामान भरा है, उतना हमार भैंस रोज खात ही। अब वो क्या बताएं? नाहीं, नाहीं, जैसे आन्हर मनई हमका देखात ना है, कोई हमार दुकान जाके दुकानी में लूट ले जाए तो हम का करबे? ऐसा है, ऐसे नाहीं मानब हम। हाँ। महतारी कसम खाओ, महतारी कसम खाओ कि नाहीं लिहा हो। ऐसा है चाचा, रुको, हम तुम्हें बताइत है। हाँ, हाँ, हाँ। रुका रहो, बस बतौते हैं। हाँ? यह लेवा अपन बिस्कुट भाई, हाँ। और गुटखा पानी सब। हाँ। ठीक है, और पैसा हमार लाओ, फलाने चलत है, ना ले हो तोरे यहाँ सही सामान, बेईमान तुम्हें नजर आवत है। अच्छा। चला ठीक। अरे बच्चा, ए बच्चा निरहू। ना कच्चा। ए निरहू। हाँ बप्पा, हाँ, हाँ। अरे, देखा, कौनो मनई सामान तो नहीं लिहे जात है? अरे बप्पा, पूरा झोरवा बाल्टिया कुल लिहे जात है। अरे, तो हमार मुँहा का ताकत ए, रुक, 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 सारे, रुक, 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 रुक। ए, रुक, रुक, कहाँ जात रे? कहाँ जात? सामान उधर, सामान उधर। लिया है, लिया है, पकड़ ले, पकड़ ले। और मार बप्पा। हैं? और मार, यहाँ है, यहाँ। यार, अरे, यार, कौनी ओर है, कौनी ओर है? या, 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 या। बताओ, ये बताओ, काल काहे सामान चोरा के लेके गए और फिर आज ही चोरा के लेके जाते? अतना बड़ा ते ढीठ चोर हत रे, कोकरे घरे, कोकरे घरे रहत? बोल, अरे चाचा, बप्पा, ई मन पर का पाया है? बोले तो दो, बोले तो दो भाई, बोले दो। हाँ, बोल, बोल, बोल। काल हम ना आए। हैं? काल ना आए, ना आज। अरे बप्पा, यहाँ पर ही रहा। आवाज तो काला ही घतिन लागत है। हैं? यार, यार, मार, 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 पकड़ो, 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 मारे जाओ। हाँ, मार, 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 चमड़ी उजड़ गई। मार, बहुत मारा, बहुत मार, मार, कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? मार, मार, मिलता ही नहीं, मिलता ही नहीं। बप्पा, वो हरी तू का मार, तू भाग गवा। भाग, भाग काहे जाए दिया? यह के मुँह में खोसित, जैसे बिस्कुट लइ जाए खाई नहीं गबर गबर, वैसे यह लाठी खवाई गबर गबर, तब उनके समझ में आवत। जाए तो का गवा, बहुत चोराई रहा सामान। अच्छा, ठीक है, अच्छा। सामान हम लइ जाए थे, हाँ, सामान घर में धरो, और दुकान देखो भाई, हमारा सिरा बवाल मचाई देत हो। आन्हर मनई जानी नहीं पाइत के आवा के गवा, सब चोराई जाए, दुकान के भर्ती खत्म हो जाए। हाँ।